बड़ा गोल पीस है। अरे यार, हमरे गए गोल दइहैं, का चौकोर दइहैं? का भवा, का लखत है? ई काव लेके आए है? अरे यार, खाई देखा, मीठ बहुत है। कहो। का बा? नया साल आवे वाला है, कुछ होए? हम तो सोचत है यार, दुइ बेटवा है, एक ही बिटिया होइ जाए, सही रहे। पागल है का यार एकदम तू? मोहरा भाई फूट गया, वो हम बता देत ही। अरे हम बेटवा बिटिया के नाही कहत है यार। तब का कहत है? नया साल मतलब पार्टी उल्टी होए कि नाय? हाँ, तो ऐसे ना बोल सक तू, पार्टी होए कि नाय? उल्टा सीधा पूछत रहा तू। अरे हम जानते मेहरारू डिलीवरी है हमरे गाँव कि नए साल तक होइया है ना, हम जानी ओकर बात करता तू। हाँ, हम ओका बात करब ना, तो ओका व्यवस्था करबे ना। तो हम ही न अकेले करी? इहे सब सोचे लगी तब तो होइ गए। चल के चंदा मांगा, सब व्यवस्था कीन जाए ना। हाँ, तो जितना गाँव लौंडेरी यहाँ चला, सबसे मांगा चंदा, सारे निकले ना एक्को। चला। धई जड़क दे है खात का अथी फालतू। तो हाँ, उसे सहूरे है। नहीं तो हाँ, बहुत नीक ही है ना। का हो बेटा, लखता घूर घूर? इहे देखते तू चंदा मांगे जाता, गाँव डाका डावे जाता है। अरे हम कहा थे जगरे जवन रहे उहे पहिरे यार। तनी ढंग के कपड़ा पहने होते, गाँव कुकुर बच्चा करे अगर दौड़ा के निकिया दे ना, समझ में आए। अच्छा अपन काम करा, ठीक है ना? हम ससुरारी ना जाते, चंदा मांगे जाते ही। हमेशा का होत है, कुछ न कुछ फिर निकलते रहत है। चोरे सजा है, इसे सारी जिंदगी चोरे से लगबे। काहे यार, नए साल आओ तो मार खवैया है गुरु। चला अच्छा। ये दोस्ती दुश्मनी बदल जाए, हम बता देता ही। हमेशा अपने औकात में रहा करा, उल्टा सीधा ना बोला करा। कोयल बिनु, हे कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना सास ससुर बिना अंगना न सोहे, सास ससुर बिना अंगना न सोहे, कोयल बिना ए बगिया ना सोहे राजा, कोयल बिना बगिया ना सोहे। का भैया? जय राम काका। जय राम, जय राम। नया साल आई बाटे, होए अब की पार्टी, निकाला ए काका हो, चंदा दा हो हाली। तोहार सब क आदत जौनिया बड़ी रद्दी बाटै। तोहार दुनो जाने क आदत बड़ी रद्दी बाटै। रोज रोज चंदा लइके चला जात धैले थ्या, आपन खर्चा बर्चा चलावा थ्या। पूछत्या नहीं तू काका का पे खर्चा चलावा थ्या। अब काका मूड ना खराब करा। का भा? नया साल आया, चंदा द्या, ठीक है? अरे तो का होए? बतावा हो। पार्टी कीजिए और का होए? बताओ ता, खर्चा चलाई था मांग के हम। अरे यार, अगली साल लग रहा भैया, पूछे ना, चुप्पे पार्टी कर ले हा। काकी आ रही। काकी कह रही हैं? हाँ, लिट्टी चोखा बना रहा ना, लाई गई ही। कितना कितना लेता है? अरे अब जौन तोहरे होए तौन दई दे, का हो? और का? यार भैया, हम तो 100 के नोट ले, ओमा 50 रुपया हमका काम रहन, का बताई अब? कुछ जिन बताओ, 100 दे पूरा। ई तो यार जबरदस्ती मांगता है भाईवा तू। अरे यार काका, गाँव के पार्टी होत है, कम से कम सब चार लौंडे इकट्ठा होइहैं यार, मिलजुल के खुशी बांटा जाए, नया साल मनावा जाए। 50 छुट्टा लेहा कि नहीं? अबे आप लगे पहले दिन आई नहीं हम। अरे यार, तू सबे जौन मनई है यार। दे यार काका, हमेशा नाइट पार्टी काव चाहिए। देई रखे रहे यार, सुपारी तमाकू, तू सबे यार मारत एकदम हाथ गोड़ धोई पर जात है। हाँ, ले 100 रुपये ले, का लिखा? लिखे ना, ना, साथे चला, चला तू सब। आओ चली। हम चली साथे? हाँ। अरे यार भैया, बाजार जवैया रहे हम। साथे साथे रहा, नहीं तो बाद में ये कहबे धई लिहन सब। चला फिर आओ चली। कहो, ई का होता है? देखात ना, ना का होता है? अरे गोनरा बनावत है यार, सोवे खाती का। गोनरा ना बा यार। तब का बा? झाड़ू बिना निकारत ही। अच्छा। असल पुरान झाड़ू घिस गया हो, मेहरारू कहे तो नई झाड़ू बना ले, एकर ट्रेंडिंग करे के है। फालतू बोला ना, काम का है ओका बतावा। नए साल पार्टी करत ही। चला ठीक है, खा चला। अरे कुछ देबो करबे तो पहले ही तेज जाबे तू। का कहे के मतलब? अरे कुछ देबे दान दक्षिणा। अरे कुछ दे का वायस कहा, चंदा मांगे आए ही। हाँ तो चंदा दे यार, बताओ तो खाए पहुँच जाब। हाँ ना ले। कहो 50 रुपया ही है, खाए पिए की तोन फुलाई चलावे घरे दे 50 रुपया है तू। ई का होत बा, आय? नए साल के पार्टी करता हूँ, वो चंदा मांगे आया। पैसा वैसा ना दे, एक बार रखा चुप मार के, हम मांगी तो नहीं निकलत। अरे नए साल पार्टी करे गया भौजी। ए पार्टी में जाबे ना करिए। का दिक्कत है, जइहे का हम कहत ही? नहीं भाई, ना चंदा देबे करिए ना जाबे करिए ए पार्टी में। का हो, पिछली बार अगुआ के मेठ बना रहा है नए साल का है, अब की एकदम बटुर गया है बोकरी तू। अरे तो यार पैसा होए के चाही मेठ बने बिना की बताओ तहा। अरे तो हम कहत है जवन है तवने दे फिर। दे दी। दे द्या। आ साथे साथे चलऊ के पड़े। जाइए तो ना, पैसा देंगे तो जाइए ना, अगर जाइए तो पैसा ना देंगे। का करिए बैठ के, तोहार चेहरा देखिए। ए, अब फालतू बोले ना, बता देता ही, ना देब यार हम, एको रुपया ना देब, आप पार्टी जात जा करत जा। सुना पहले, हियाँ चला, चंदो ना चाहिए यार इनका। 50 रुपया दइहे, ये 150-200 खाना खाइहे। ए, होश में हो जा, बता देता ही तो का। सही कहता हो। धक्का जिन राजा, बता चंदे ले चला चली। अगर ओकी आवत जात अगर लखे ना तो ठीको न हो भी, ठीक है? हाँ, जा यार। चला। चला, ये मूड खराब करे। तोहका कैसे न कैसे ले ले रहन 50 रुपया यार। भगत, ओ भगत। कबे भगतवा? अरे, तैं सही से बोला। ओ श्री मानिए भगत जी। तू दिमाग ना खराब कर हमेशा। अबे, जब प्यार से बोला है तो मार, जब ओस बोला है तो मार, तो करी का? अरे यार, हम कहते घर में के होए तबे तो बोले। एक काम करा। का करी, ये झाड़ू मारी हम? झाड़ू निपोरा मारे ना कहत ही, ई खड़ा रहा, हम पिछुआ देख के आवत ही। जा जल्दी देख के आवा। और भले है? हाँ, ठीक है। तोहरे जीजा कहाँ है? जीजा ही कतो होइहैं। जा इधर छोड़ा, कहत ही। हाँ। नए साल की पार्टी करत ही, मटर पनीर बने, दबाए खाऊ। ठीक है। और जानती है, 12 बजे तक करो जाए दबाए के डांस, बुलावत ही डीजे। लेकिन जानती है, तोहार चेहरवा एकदम हाइब्रिड जैसन पपीता खान है। तू के अहा? हम बाबूलाल ही, और बाबूलाल अपने गांव के सबसे माना जाना आदमी यहाँ अमीरी में। आ तोहार टकलावा जीजा जौन है ना, एकदम खतम है, बेकार है वो। ओ, तू यहाँ का करता है? आय? अरे भाई, चंदा मांगे आए ही। तो चंदा अगवारे मांगा जात कि पिछवारे? असल में पिछवारे, ऊ अगवारे बोलावत रहे, तो हम कहे देख ली पिछवारे। अत केवाड़ा ना खटकाए पाया है? अरे केवाड़ा का खटखटाई यार, बोलावत रहे चिल्लाइन चिल्लाई के। और तो हियाँ का करता है तू हमरे सड़ुनी के सथवा? अरे वैसे मतलब बस पूछत रहे कि चंदा हम मतलब नए पार्टी, ऊ नए साल पार्टी करत ही, तो आऊ का कथी खाए पिए बकायदे। तो चंदा हमसे मांगबा कि इनसे मांगबा, तू ही बताओ पहले, बता। अरे तब इन्हीं से बतला लेन तो का भा, तू ना रहे। काहे बतला लेबे? काहे बतला लेबे, हैं? काहे बतला लेबे, हैं? अरे तो मारत काहे है यार? इतना तगुआत है। कबे रामलाल? और तू? तू का करत रहो? हमार गलती कुछ ना है, अपने आप ही आए, हम का करी? आज कहे लागे, नेवता दे लागे ना। को हियाँ का होता है? ये हमरे सड़ुआइन बतलाता है कि यहाँ चुप्पे से पछुआरे। कहो तू पछुआरे ये करे आया है? अरे नाही यार, इनका हम नेवता देत है कि यार पार्टी करत है, आऊ बकायदे सबको कीन जाए हुआँ बैठ के भोजन। जब हमका पता नहीं ना तनका, तू काहे नेवता देता है? तू यार जौन काम करे है, काम करबे कि इनका सहेजे आया है? अरे तो यार जब है नहीं मिली तो इनका ना सहेजी तो केका सहेजी अब? यार दरवाजा खोल तो बुला ले रहन अगुआ, ये चीजें कहे तो। हाँ, बताओ तो अंदरवा चला जाए और हुल है हमका। यार भाई गलत जिन समझा, हम सब चंदा मांगे ही नए साल का। देखिए। कहो कितना चंदवा लीन जाता है? अब यार सबसे 1500 लीन जाता है। तू भैया एक काम करा, 1500 दे दे कहो। अबे 1500, 1500 एक तो हुआ। का घंटा एक कहा? कहाँ से कहा? अरे यार, 1500, 1500 एक नवा। अरे यार, 1500 में पा से शुरू होता है और 1500 में कितना शुरू होता है? डे से। चला यार, हमहीं लंठे जौन तोरे मोहे लागे, दे यार, जौन कहा ये दे। दिमाग न होए कभू। इहो पा से शुरू बा। तो ठीक है, ठीक है। 500। चला ठीक है, आ जाए, हैं? चला ठीक है। साथे चल के ना हो, गुरुआ में जौन हो व्यवस्था होए की। के चला? हाँ भैया, चलते यार, मदद करवा लेते। चला, चली साथे सबके जौन होए। हाँ, हम चला चली, फिर तू आके यहाँ सड़ुआइन बतला। चला, चली हम। नहीं हुआ यार, चला। चला। आवा। और घर में रहू। बैठे ही, कहाँ जाता है? कितना इकट्ठा भा देखा? 5, 200, जोड़ ले कितना है? 750 भा, का जोड़े के है? तो का व्यवस्था कीन जाए हो? देखा, हम तो कहते सबसे बढ़िया सादा खाना लिट्टी चोखा। तू जौन गोलको बैगन एस गोलिया गया है ना, लिट्टी चोखा। तो बना ले जौन बनावत बा, का पूछा था फिर? का? यार, सब बात छोड़ा, बकरा बनावा। बकरा खइहैं, देहे बाटे 100 ठी रुपल्ली, अब खइहैं बकरा, अंडू खसी। ये ताई होश में बोला ना, हमारा अब एक घंटा में बता देता ही। कुछ सोचा यार, बनवाओ जाए जौन बढ़िया व्यवस्था होए। का कहा था भगत, तू बतावा। हम तो कहत रहे मशरूम बनवाए ले, नंबर 1। ए, वो कटहरे को वैस फूला है, मशरूम खाई है ये। बड़ा मशरूम एस बना है। कबो घरे खाए है मशरूम? कि चंदा इकट्ठा करके मशरूम खाबे तू? बतावा तू हो। अरे यार, सबके मारा गोली, हमार कहा मानत, बनावा पनीर। हाँ, सबके मारा गोली, बनावा पनीर, तू अकेले को पेला पनीर। हाँ, यह कहती पनीर है, तोन फुलाए है, पनीर खाई है। सब बात छोड़ा, हम बतावत ही। आना ले काका पैसा, जा लावा मीट बढ़िया खावा जाए। चलो ठीक है। हाँ, जा। अब हम सब आगे व्यवस्था देखत ही, चला जाए हो। चला, उनको आगे व्यवस्था, एक काम करा। हाँ। आपन वाला डेग लाए ला, ठीक है कि नहीं? अब हमारे बड़वार दुआरा, हमारे दुआरे बनावा बढ़िया। का वो नौटंकी करे गया है का? अरे तो यार, हुआँ सही रहे ना हमारे दुआरे। अरे दुआरो बना लेना यार, पानी सानी हर चीज में मिल जाए व्यवस्था। चल। बतावा, सारे न ऐसा मनई यहाँ होशियार हैं, तीनों चारू मिली, और जौन अटे 100 रुपये चंदो ले लेहन, और ओकरे बाद कहती बकरा लाओ तो हमसे मीट मंगा लेहन, मूड खराब होता है हमारे। बैठा जिन, ओका जलावा। अरे जलाइन के का करब यार, डेगो कुछ आई बाटे। अरे तो सुलगावत रहा न। अरे सुलगावत तो हमका खुदे यहाँ सुलगावत रहा कह के। जौन करता ओका करा चुपचाप। हाँ ना ले। को हो तू 1 घंटा लगावत हा डेग लावे में। अरे यार, का करी, माई गरियावत रही हैं। तोरे माई ऐसे गरियउबे करी हैं। चला व्यवस्था करा सब। व्यवस्था सब हो गया है। का भाई टिटिम्मो के था खोद बा हियाँ? बतावा इनका का होता है हो? बताए ना, ना का। बताऊ बे? अरे नया साल हमारा सबका मतलब पार्टी होती है ना, आज थोड़ा मुर्गा बकरा बने। हमारे तो का मुर्गा बकरा चुरवाऊ बे, मैं चूल्हा सूल्हा सब बढ़ा देबो, मुँह चला जाए। अरे तब हम तुहूँ को उठा के फेंक देब, हम बताऊ देत ही। हियाँ दुआरे कुछ न बने, हम बता देत ही। तो कहाँ बने? चाहे जहाँ बनवा, हम ना जानित। को यहीं बरे बोला या मोहरे बेइज्जती करावे बरे? कया हमार दुआर बड़ा, हमरे दुआरे आया। हाँ, दुआर बड़ा है तो ये चुरवे भी ना बड़ा है ना। एक काम करा ना, चली तोरे घरे फिर। हाँ, एक दाएं हियाँ करा, एक दाएं हुआँ, सारी रात ये करत रहा। लकड़िया उठा ला, यहाँ धई ले। अरे रहाई दे। अब वहीं रहाई दे, मैं नहा से तोड़ के धरे आई तोहका भी ना हम। रोटी बनाओ, कटवाइए ना इनका दे। हो ये हो। तब तो बहुत लंबी लंबी फेंकत रहन। भगत ऐसे होए। एका सब धई ले, लई चला, और का करबे अब? असल में यार, रोटी बनावे बिना तोड़ के रखे ना, वह उठाए लाए हैं। तू जा लकड़ी हेर के लावा यार, तू सबे बताया होता का तो अंते होई जात। चलिए यार, तोरे घरे भगत। ना है हमरे घरे, अब ना चला। तोरे घरे बे? ना है, ना है। सब जना ना है, ना है करता है यार। अच्छा, तू सब एक उ करा, हम देखा उ करते ही, व्यवस्था करते ही। लावा, आगिये पकड़ावे किया है अब, तड़को तैयार करे रहा। लाई जा, काहे रुक गया? असल में हमका है, का कहत ही, मान ला रात में सीत पड़े, छहरे धइ दी। और कबो लकड़िया छहरे धरे हा कि आ जाए? अरे तो नए साल का पार्टी कर ले दे ना, तहीं बनावे ले दे हमका। लकड़िया जब कहीं जा बगिया से तोड़ लावत ना जाबे, राठा तोड़ तोड़ धरे, तिहो लइ जा तू फूंक डावा। हाँ, जाना एका का आदि सोना चांदी है, या सिज के रखबू, फूंकबू ना तू। रोटिया जेका बनल हो तो ओका पता चला, ठीक बा, एका धर दे, जा बगिया से लकड़िया पहेर लावा। अब है मच्छर काटे, ये ले जाता ही कस। ले जाए दा का? भियान बगिया से लकड़ी ला धौ दा तोड़ के, हम बताऊ देत ही। ठीक है। जहाँ प्रोग्राम कई दिन है यार, मेहरारू तेल लगाएन तो लकड़ी पाएन। अब फालतू ना बोला, ठीक है? अब कौनो बात होत रहा था तो आँख फाड़ के ना लखा करा, ठीक है कि नहीं? भैकरा हो। हाँ हो। वो दो चार ठो उपरिया ले लेता। एक बार बताई, हमरे माई एको करम छोड़िए ना, ऊपर एक खिजिन टच के हम बता देते ही, इही में बनाया जौन बनावे के होई। तो ओकर सबका हम पछताते हैं, घरे कई के हम जान ला पार्टी। ले जल्दी व्यवस्था करा यार, नहीं लेट होए। आए ना आए बे? ए, आ गए। ले भैया। एक काम करा। का? तू आग लगावा हो, और एक काम करा, तू जाओ का सब फटाफट धोवा। प्याज तैयार है तड़कड़ का। आवा चला। चला। आ, तू खाली दिन रहा, तू खून ही डावा। हमारे दुआरे करता, हम इनका हउबो करबे, हैं? हाँ, या बता, बता। एकर लहसुन, मरचा, अदरक खून है। मचिसवा देबे? बड़ा गोल पीस है। अरे यार, हमरे गए गोल दइहें, का चौकोर दइहें? का भाव, का लखत है? ई काव लेके आए है? अरे यार, खाई देखा, मीठ बहुत है। झगरू काका यार, तू एकदम लंठ है। का भा? मीठ यार बकरा कहती, समझे? अरे यार भैया, जा लागत नहीं बताया कि जो ना बकरा लेके आया। तू मीठ कहा, मीठ लेके आए ही हम। हो गया, अब चला। अब चला कह के। कहो भैकरा, मेहरारू की याद आवत है का? काहे का? नहीं, जवन रोवत है। प्याज लागत यह है। अच्छा, ई तो कहा मरचा ना लागत यह है। कहो। हाँ। ऐसे तू खून जात होबे ना? अच्छा, काटा जौन करत हस, ठीक है कि नहीं? अरे यार, भगोना गरम हो गया, तेल डाला हमें, ठीक है? ई जौन खूनत खानत बंद करा हो। अरे यार, खूना ना तो लबाबदार कैसे रहे, आया बता, बता। ताव लेके आए हैं, ले लबाबदार बनावा। ये कहती आओ पहले तू। मीठ मंगावा गया है। का बा? का हो झगरू काका, का भाई? अरे यार भैया, बकरा के मीट कहत हन, हमका पता ही ना रहन। अच्छा, का हो झगरू काका? का बा? औरत के मेहरारू कहत हन, एका जानत है कि नहीं? एका जानत हो, यही सब हेमा आगे है ना। बड़ा बेकार है यार, हियाँ से बतावा, सब कट पीट के तैयार, या भगोला एकदम बतावा, साखर हो दिया है, लेके आए है लड्डू। अरे यार भैया, जा लगे साफ साफ बताए देख रहे हैं तो का सबे का। चुप रहते हैं अब उहे तू बात है। यार, जौना यार आदमी के भेज दे, इनका कुछ पता ना है ना, बैरी कौन होत है, ससुर लाए, मगा लाए हम मीठा। का करबे, खाए के पानी पिए ही है अब। अब बाकी और जौन पैसो रहा हो? बचा है। तो यार, मारे पूरा नया साल एकदम मारे एकदम बेकार कइ देने यार। उतारा हो नहीं चूर, यही सब यार, का करबे? हटावा हो। एक काम करा। का हो? जा भाग के का होत है, मटर पनीर लेके आवा का। ठीक है ना, जा तू ठंडी में। जल्दी लौटिया तनी के। ले लो, खाए के पानी पिए, का करबे? दो चार ठी रहा जा, सड़ुआइनो के ले जावा। हमें ले जाए दी। तू का करे जाबे हुआँ? वो कह के।